अरे मोरे माई रे, पेटवा में न जानी का चोकत रे। अरे बाप रे बाप, बहुतै जोर पिरात है, मरोरत ऐंठत है। अइसन लगत है संडासे चली जाए त आराम मिल जात है। संझा भैया, अरे पाँचे छह रोटी खाए रहे, तब लगत अइसन कि गैस भरी बा भाई, पचा नाई बा। का करी, बड़ी रात बा है, के के बोलाई, सब सोवा हन, थका माना हन, कुछ समझ में नाई आवत का करी। अरे राम हो, कैसे सबेर हो जात है ददई। अरे बाप रे बाप, इतनी रच के करवट बदली तो का जाने गैसिया निकलबे करे। हे भगवान, अबहीं तनी जाए के रची आराम मिला है। बाप रे बाप, ऐसन गैस बा बहिनी, जीव एकदम हतिनावत है। बाप रे बाप, अरे मोरे माई रे, अब का करी? अब मरोरत है, ऐंठत है। ललकी दखिनैया के उठाई कि ना उठाई? इन्हन भतार काटिन के कौनो असर न पड़त, हम ई चिल्लात है कब से। हाँ, नहीं तो इन्हन के रहे न रहे कौनो फायदा ही ना रहे। ये बतावा, हमार सहेली हैं, अइया लोगी सोई हैं, तान तान के रजाई। अरे बपई हो, अब का करी हम? रतिये नाई बीतत भैया। अरे कहाँ बना दुख के घड़ी जब आवत है तब रात बड़ी लम्बी हो जात है। वैसे आज हमरे साथे भव है। हाँ, का बताई? अरे बाप रे बाप। अरे ललका जीजी, हे ललका जीजी, चोर आए हैं लगा, चोर, चोर, चोर। अरे मोर माई रे, हे ललका जीजी। ए, का बा रे दखिनाई? का बा? कैसन चिल्लात है? का बात बा है? अरे ललका जीजी, लगत बड़की जीजी घरवा में चोर आए हैं का? घम घम बोला है, पता नहीं का। हाँ, हमें लगा चोर आए हैं, चोर। ऐसन करे बड़की जीजी के जगाई दिया जाए। अरे बाप रे, जे गहना गुरिया पहने हो ना, चोरवा उठा ले जाही कुल। सब सोवा मुआ एक होथेन। हे ललका जीजी, हमके तो बहुत डर लागत है, का किया जाए? करे दखिनाई, तोर कान हउ सरागा हुए हैं, तोके ढेर सुनात, हमके नहीं सुनात। तोरे बगलिया थमहु सोई है ना, कौनो ओरी चोर आई भाई, चोर आवत त सब हल्ला न करतेन। कुछ गिरा होए, बोला होए, मूस ऊस कुछ गिराए होए। ए, नहीं तो हो, रात उपद्रव मचाए हैं। चुप मार के सोई जो, चल। अरे बाप रे बाप, लगत दखिनाही की सुनान हम जोन पादे है, उहै। ओके क्लियर नाई हो पाए कि पाद बोला है कि कुछ गिरा है। अब हाँ जान जाए, कहे बड़की जीजी रतिया हूँ नाई सोवे देही। दिनम तो दोई दोई मरबे करत हिन, सोम दोई दोई करे हिन। हे भगवान, 2-4 घंटा खातिर हमार पदवा रोक देता, कैसे सबेर हो जाते। हे दादा, हे भगवान। ऐ सोते काहे दे दखिनाही, का बैठी है ठंडिया में, सो। ऐ नाही ललका जीजी, हमरे टेंशन के मारी तो नींदे नहीं आवत है। हम कुल हार और पहने मांग टीका उन टीका, पता चला चोरवा आए कुल हमरे निकाल ले चला गता। घरवा से माँ बूढ़ा बूढ़ी निकाल देही। कहीं जहाँ गई रहू, बिलवाऊ हुआ से जा लेके आवा। ना बड़की जीजी, हम ना सो, हमरे बड़ा डर लागत है। अरे बाप रे बाप, अरे मोर माई रे, अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, अरे पेटवा बड़ा जोर चोकत रे, अरे माई रे माई, अरे मोर माई रे, गैसिया निकले न रे, ए रोके रहा भगवान, रोके रहा, निकले न पावे। अरे मोरे माई रे, ए ललका जीजी, आई हाँ देखा बड़की जीजी के हो, लागत बड़किया जीजी दोई दोई मारे रही और हम नींद में रहे, हम सोची चोरे आई बाटे। अरे दैया रे दैया, अरे बाप रे बाप, हे देखला बड़की जीजी के, बड़की जीजी, ए बड़की जीजी, बाप रे, घोड़ा बेच के सोई ही लागत है, मारत ही दोई दोई दोई। अरे मोरे माई रे, और हम कब का उठ के बैठी है कि चोरे आए बा बड़की जीजी घरवा में। ददाई रे ददाई। बड़की जीजी मारी दोई दोई, दखिनाही आग लगा कि चोर आई हैं, सेन काटत हन घरवा में बड़की जीजी के। अरे बाप रे, सवेरे जैसे बताओ, सब बहुत हंसी रे दखिनैया। अब का करी, बोली कि ना बोली दखिनैया ललकी से? पेटवा तो बड़ा जोर मरोरत है, हमसे बर्दाश्त ही नहीं होता है। हे भगवान, हमें लगत बोलाए के पड़े। चली तनी संडासे, फ्रेश हो जाए तो पेटवा का जने रची हलुकाई जाते हैं। अरे मोरे माई रे, हमसे बर्दाश्त नहीं होता है, उठे के परबे करे हमें। अरे दखिनैया ललकी बचाओ रे, अरे मोरे माई रे, अरे दखिनैया ललकी बचाओ जल्दी रे, हमार जनवा बचाई ले रे। अरे दादा हो। का हो बड़की जीजी, का हो तोहे? कैसन उठ के बैठ गयो? ए बड़की जीजी, का हुआ हो? ए ललका जीजी, यहाँ देखा बड़की जीजी का होई गयो, कैसन उठ के बैठी ही? इधर नहीं देखा था? ऐ का भा बड़की जीजी, का भवा, कैसन उठ के बैठ गयो? का बात बा है? अरे ललकी दखिनैया, अब बात मत पूछ रे, जल्दी से लोटा में पानी ले और चल जल्दी से मैदानी, बहुत तेज पेट पिराता है। अरे मोर माई रे, चोकत रे, अरे मोर मैया रे, ऐंठता। अरे बाप रे बाप। अरे बड़की जीजी, बड़ी रात बा हो, कहाँ चलबू, कैसे? हाँ? अरे ललकी भतार काटी दे, सुनते काहे नहीं? काथे लोटवा में पनिया भर चल खेतरिया ओरिया। अरे बाप रे, जनवा निकल रहा रे। अरे बाप रे बाप। ए, चल रे दखिनाही, चल ललकी, चल जल्दी, चल उठ, उठ। हे ललका जीजी, हमें लागत बड़की जीजी पेट पिराता है और झाड़ा फिरे बिन कहत हैं। चला, चला नहीं भाई, बिस्तरवा कइ दे तो वो खे कबाहत हो जाए। बड़की जीजी, तोहार कैसे अचानक पेट पिराए लगा हो? संजोग पाँचे छह रोटी खाए रहे, तबो ऐसा लगे जना बदहजमी होइ गवा भाई। और गैस भर गवा एकदम पेटवा में, जैसे गुब्बारा फूला रहे वैसे तना बा है। करवट नाहीं लेवाता हमसे। अरे बाप रे बाप, ऐसे चोकता है, गुड़ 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 लगाए बा। ए, चलते जल्दी चल, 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 चल रे ललकी। अरे मोरी मैया रे बे, पाँच छह रोटी इनके कम रहा, बतावा। दू चार रोटी और ले ले होतू, कम रहा हुई लागे। करेरे खाई लेतू, गुब्बारा अस तन गई होतू। भैया, हमार पेट पिराता, दिमाग खराब मत करे। चुप मार के कहा थे, चल हमरे साथे। हमके अकेले बहुत डर लागत है, एक नाते कब्बे असर कसर करे रहे। हाँ, चल, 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 हमसे बर्दाश्त नहीं होता, चल। केहर बैठबू बड़की जिज्जी, अब तो सबेर होता है, सब आवाजाही लगाए देही। कहाँ चलबू? अब मारे कोहिरा के पड़ा, कुछ समझ में नहीं आवता है। ए, का बताई रे, बड़ा तेज पेट चोकत है, हमसे डोलात नाहीं बा है। अरे मोर माई रे, अरे बाप रे, बर्दाश्त नहीं होता हमसे। अरे बड़की जिज्जी, हउवे भिटवा डाक जे के खेत बा है, हूँ चला, चला, आवा जल्दी से। अरे दखिनही, का गोर्रात रे, का बोलत है? अरे मोरे माई रे, हाथ देखा ललका जिज्जी अपनी पिछुआ आई, हाथ देखा बड़की जिज्जी का करत हैं। बतावला, रहिया में बैठ गई, अरे दादा रे दादा। ई का हो बड़की जिज्जी, रच के बर्दाश्त नहीं कर सकत रहू कि चली खावा खेतवा में? ही बैठ गयो रहिया में बहिनी, वहाँ ही सब आई जाई लगही, का कही? का कही का बहिनी, अतना तेज पेट मुड़ोरत रहा, कुर्रात रहा, से बर्दाश्त नहीं होत रहा। एक नाते ही बैठ गए, हमसे वो अतना दूर तक न जवाते। अरे बाप रे बाप, अरे माई रे माई। अरे बाप रे बाप, ऐसन सड़ेला पाद मारू बड़की जिज्जी, छी, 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 छी। ये काक महीना के हगे होगे रहू का बड़की जिज्जी, हैं? बाप रे बाप, दैया रे दैया। छी, छी, छी। ए, का यार ललकी, तोके ढेर गंधात का? त लमवा जाए खड़ी हो जाए, कपड़वा का चढ़ी हो। ए, नहीं तो ये मनई के जान जाता, पेट पिरात, गैस भरा बा, इनके छी, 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 छी लगा बा है। छी, छी हवे कि अब गंधाए न का महके? खुशबू देत होई। हे ललका जिज्जी, तबे घरवा में गंधात रहा का जैसे सड़ा मूस। बड़किया जिज्जी लगत उहीं गैस ओए छोड़े रहीन, और तबे बस्सात रहा। और हम सोची कतौ मूस ऊस मरा बा है। ए, छी। वही रच के पेट हलुकान रे ललकी दखिनहिया। अरे बाप रे, हमारे डर के मारी उठात नाहीं रहा, ऊपर से पेट पिरात रहा। जनन तोनन साथे चली आए, नहीं तो हम रात भर हुई परेशान हुई। अरे बड़की जिज्जी, हाँ देखा, छेदी बुढ़ऊ आवत है, हाँ देखा, देखा, उठा, उठा, उठा जल्दी से। छेदी बुढ़ऊ आवे चाहे ढकेलू बुढ़ऊ आवे, अब बैठ गई है, बिने निपटे उठब ना, बताई देत है। जाए के तोनन उधरिया रोक दे, कह दे हुई बैठी है, दूसरे रास्ता से चला जाए। गजब मजाक करे रे तै दखिनही। तोहे से एक मजाक सूझा बा, हैं? क्योंकि ये जान जाता गैस भरा पेट पिराता है, इन्हें से एक मजाक सूझा बा। कबो तोहरो सब एक समय आए तब पूछब। है नहीं तो।